अउतिउ नाहीं, आओ बैठो, न कब्बो आओ न जाओ, बैठी यहन का करी। गर्मी बहुत तेज होत है, सड़न वाली गर्मी होत बा। उन्हें काकी बलाए के लेके गई रही, उनके बिटियवा पुजवा, सास पतोहिया में झगड़ा भई और भाग के चली आई, बैग सैग लइके, उठाइस बैग चली आई। अबहीं कई दिन भवा, चारो महीना पूरा नाहीं भवा बियाहे का। सास पतोहिया में पटरी नाहीं खाती। और भागी चली आई, और जब हियाँ आई, काकी पूछे लागी, तो रोए रोए खूब लड़त रही, बतावत रही, कहत रही, "कौने घरे हमार बियाह कै आयु?" तो काकी आई, हमका बलाए के लइके गई, कहिन, "चल तू दुलहिन समझाए देतिउ, नहीं बड़ी बेइज्जती हुए, नकिया कटि जाए।" तब गयन, हम कहेन, "बहिनी देखो, सास पतोहिया में लड़ाई होत, कौनो बात नाहीं ना। तोहार दुल्हा, यानी कि दामाद जौन है, वो तो कुछु नाहीं कहते?" तो कहत बे, "नाहीं, वो नहीं तो बोलते ना, तभे तो समय वही बाटे।" तो हम कहेन, "तब जहाँ चार बर्तन रहत, हुआँ खटर पटर होते रहत है, कौन जरूरी बा तुका भाग के आवे का? अरे, बूढ़ पुरनिया है, कई दिन का बाटी, जय दिन यहाँ तय दिन बोलत यहाँ, लड़ाओ खाओ कराओ। चार दिन का है, सास ससुर के सेवा करो, चार बर्तन रहत, खटर पटर होते रहत है। दामाद तो बढ़िया से राखत ही।" दमदा फोन करे रहा, अब आई इनका लई जाए। तो हमहू दामाद का समझाएन, हम कहन, "भैया थोरक बोल दीन करो एकरे तरफ से।" तो कहे लाग, "अम्मा देखो, हम अम्मा के तरफ से बोली थे, तरफ से बोली थे, तो अम्मा से तीत होई थे, तो हम यही मारे केहू के तरफ से नाहीं बोली।" हम कहेन, "चलो ठीक बा भैया, बढ़िया बा, हम एका पुजवा के बढ़िया के समझाए के तब भेजब।" चार दिन का माता